जय राम, हम संक्षेप बरनवाल स्वागत करत हई आप सबके अवधी राष्ट्रीय समाचार में। आज के अवधी राष्ट्रीय समाचार कुछ यह प्रकार से बा। अधिकारियन के अनुसार तिहाड़ जेल में बंद गैंगस्टर टिल्लू ताजपुरिया के हत्या के बाद जेल प्रशासन पहली बार जेल में क्विक रिस्पांस टीम के जवानन के तैनात कइके फैसला किहे बा। तिहाड़ जेल के डीजी द्वारा जारी आदेश के अनुसार क्यूआर टीम शामिल जेल कर्मचारी, सीआरपीएफ और आईटीबीपी के जवान जेल नंबर 8 में तैनात किहा जइहैं। मणिपुर में हिंसा के बीच सेना व असम राइफल्स के जवानन द्वारा करीब 23,000 लोगन के रेस्क्यू के सुरक्षित स्थान पर पहुंचाए दिहा गवा बा। वहीं हिंसा प्रभावित चुराचांदपुर में रविवार सुबह 7 से 10 बजे के बीच कर्फ्यू में ढील दे गई, जेकरे बाद सेना शहर में फ्लैग मार्च किहे। हिंसा में 50 से अधिक जनन के मौत होइ गई बा। छत्तीसगढ़ पुलिस रविवार के दंतेवाड़ा नक्सली हमला के लेके तीन नाबालिग सहित सात नक्सलियन के पकड़ लेहिस। पकड़ा गए तीन नाबालिगन के बाल सुधार गृह, जबकि चार जने के न्यायिक हिरासत में भेज दिहा गया। गौरतलब है कि नक्सलियन हमला में करीब 50 किलोग्राम आईईडी इस्तेमाल किहे रहा, जेमा डीआरजी के 10 जवान शहीद होइ गए रहे। प्रतिबंधित संगठन पीएफआई से जुड़ा होए के शक में यूपी एटीएस 55 जने के हिरासत में ले चुकी बा। एनआईए रिपोर्ट के मुताबिक उत्तर प्रदेश के लखनऊ, बनारस, आजमगढ़, सहारनपुर, गाजियाबाद सहित अन्य जिलन में एटीएस रविवार के छापेमारी की। इस दौरान प्रतिबंधित संगठन पीएफआई से जुड़ा होए के शक में करीब 55 जने के हिरासत में ले गए बा। बकौल रिपोर्ट्स, एटीएस इनके बैंक खाता व आर्थिक लेन देन के भी छानबीन करत बा। पाकिस्तान के खैबर पख्तूनख्वा में भीड़ ने ईश निंदा के आरोप में एक मौलाना के लाठी डंडा से पीट पीट के हत्या कर देहेस, जेकर एक वीडियो सोशल मीडिया पर सामने आए बा। रिपोर्ट के अनुसार मौलाना एक रैली में कथित तौर पर एक स्थानीय नेता की तुलना पैगंबर मोहम्मद से किहे रहन। पुलिस मामला में केहू गिरफ्तार नाय किहे बा। सुप्रीम कोर्ट अपने एक फैसला में कहेस कि प्रिकली हीट पाउडर नाइसिल दवा की श्रेणी में नाय, बल्कि कॉस्मेटिक श्रेणी में आवत है। सुप्रीम कोर्ट केरल मद्रास हाई कोर्ट के फैसला बरकरार रखते हुए कहेस कॉस्मेटिक श्रेणी में आवे के कारण नाइसिल के निर्माता के प्रोडक्ट पर अधिक टैक्स भरे के पड़े। गुजरात टाइटंस रविवार के लखनऊ सुपर जायंट्स के 56 रन से हराए के आईपीएल 2023 में अपन सबसे बड़ी जीत दर्ज किहेस। गुजरात टाइटंस 2 विकेट के नुकसान पर 227 रन के स्कोर बनाए रही, जौन आईपीएल में उनका सबसे बड़ा स्कोर भी है। यह सीजन गुजरात टाइटंस की पिछली सबसे बड़ी जीत 25 अप्रैल के भय रही, तब वह मुंबई इंडियंस के 55 रन से हराए रहे। सनराइजर्स हैदराबाद रविवार के राजस्थान रॉयल्स के खिलाफ 215 रन के लक्ष्य हासिल किहे, जौन आईपीएल इतिहास में उनकर सबसे बड़ा सफल रन चेज है। हैदराबाद के आखिरी गेंद पर जीत बिना 5 रन चाहिए रहा। संदीप शर्मा अब्दुल समद के आउट कर दिहन, लेकिन नो बॉल होइ गई और फ्री हिट पे समद छक्का जड़ के मैच जिताए दिहन। आज के प्रमुख अवधी राष्ट्रीय समाचार कुछ ये प्रकार से रहा। अपन अपन के ख्याल रखें। अगर हमार पढ़ी न्यूज़ आपके अच्छी लागो तो एक अपने मित्रन से जरूर शेयर करें। बहुत बहुत धन्यवाद। जय राम।